अरे बाप रे बाप, अरे बाबू, बप्पा हमरे वादे वही है बाबू। या कनवे में के हुई 10,000 के। बस, बस, रख लियो, रख लियो एका। ठीक है। अरे दादा रे, हमार बाप महतारी हमार जबरदस्ती शादी कराव रहिन, बताओ ले हाल, और हम अपने प्यार के छोड़ दिया, वैसन तो होइ नहीं सकत है। मने प्यार तो प्यारे हुअत है। और एक जने दुल्हा बन के आए रहे, वही बुलवरम तो बैठ के ताको टुकुर टुकुर, हम बहरे जाइत है, यह बहाना कइके चली आए ना। अब हेरा करो तू बच्चा कि बहरे से ये कब आवत ही, ठीक है? और हम जाइत अपने बाबू के लगे, तू का सोचत रहो? अब चली मैना अपने तोता क पास, जाइत है अब। का यार खदेरू भाई, का तू मुँह लटकाए बैठा हो यार? कब से तोरे लगे हम फोन लगाई थे, फोनो ना उठावत हो। का भव? अरे ओकर टेंशन छोड़ो भाई। अरे वो हमरे बगैर जिंदा ना रह पइहैं भैया। देखो भाई, एक बात बताई तुका, अगर तोहरे बगैर वो जिंदा ना रह पउती तो शादी ब्याह ना करती, ठीक है? प्यार मोहब्बत जौन है सिर्फ दिखावा है, खेल खिलवाड़ है, ठीक है? धोखाधड़ी है, ये महान ना बाजो भैया, आपन जिंदगी बर्बाद ना करो। वो अपने मर्जी से शादी ब्याह नाई किहिन ही, उनके घर वाले उनके जबरदस्ती ब्याह करवाइन ही। अरे यार, बान्हे रे खूंटा लगाए के जबरदस्ती ब्याह करवाइन ही, कुल मिलाए के उनके मन ना रहा तो शादी ब्याह ना करती बैठ के। उनके मन 1% नाई रहा, ठीक है, अभी कल ही बतिया भा है। वो ऐसे हुआ करी, बिहावा हुए से पहले बतिया तुसे करिया भैया, यह बतइहैं कि हाँ हमार मन ना है, लेकिन जब तोहार मन नाई रहा, तू भाई लड़का देखे आवा रहा होई तो सामने खड़ी भई होई ना, अपने मन से थोड़ी ना वहाँ जबरदस्ती लड़कवा देख ली, इसको घर में घुसर के बियाह भवा होई तो घूंघट उघारी होई तब सेनुर भरा गए होई, ठीक है, मंगलसूत्र तब पहनावा गए होई, जबरदस्ती ना कोई पहनावत भाई। मजबूरी में आदमी कुछ भी कह सकत है। भाई यार। धमकी दीन होई, नहीं मारे के धमकी दीन होई कि मार डारब तुमका। तो यार पगलान हो वही पीछे, ठीक है, और जहाँ जाए रहा, जहाँ गए शादी ब्याह कइ के। ना, हमार दिल ना कहत है भैया, हमरे बगैर रह ना पइहैं। अरे रह ना पइहैं भाई, डोली में सवार होके जब चली गई, अब कौन में ना रह पइहैं? हाँ? जाओ भैया, मैं एक आदमी छोड़ दियो। यार तू तो अजीब आदमी हो। चलो कहूँ घूमो टारो, ओके टेंशन छोड़ दियो। हम भैया ना जाए पाए, तोरे आगे हाथ जोड़ी थे भैया, अब तू चला जाओ बाबू, हमें एकांत में रहाई दो कुछ समय के लिए। तोहार बप्पा जो कहूँ जान पाए ना कि मुँह लटकाए वही पाए बैठा हो, तो कसम से बताई थे तुम्हें काट डरी। ना जान पइहैं, कमवा हम कई के तब बैठा है। कमवा कई के तब बैठा? तब और का। बैठा रहो भैया, हमार काम राज समझावे, कब ना मानो तो जाओ मरो मिटो उन्हीं चक्कर में यहाँ, ठीक है? मैं तो गई आपन हुआँ गुलछर्रा उड़ाई है। अरे अब चला जाओ यार, तू उनके बारे में यहाँ गलत सलन ना बोलो बस। जानी थे ना बर्दाश्त होई भैया। हाँ तो ना बर्दाश्त होई, फालतू में यहाँ ना ज्ञान दियो। इतना मानत महात ही हम्मे, हमरे बगैर उ खाना नाहीं खात रही, पता नाहीं कैसे सदिये कई लिहिस, रह ना पइहैं वे। देखो भाग के आवत ही कि ना आवत ही। हमार करेजा खुरचत है, हुआँ उन्हें तकलीफ होत हुई। न घर है, छुप छुपाए का आयन है, केहू देखिस नाई है, भगवान करे कि केहू ना देखे। और जाइत है अपने बाबू के हियाँ, उनके घर में घुस जाई, बस कौनो डर नाई है। अरे कौनो लड़का बाटे, बाहर मुँह करे बाटे, सन्ने से निकल जाई। ए, ये ऐसी कहीं कहाँ जात हो? उसे का मतलब है? अरे मतलब काहे ना, ऐसी रास्ता थोड़ी लागे, ये हमार जमीन हो, मिर्चा उर्चा बोआ बैठावा है। तुम तोहार जमीनिया लइके चली जाब का? ऐसे जाइत है चली जाब, बस बात खतम। तो कहाँ जात हो एलंगिया गौवा मा? अब जाइत है तो परपंच ना करो हमसे ज्यादा, ठीक है? अरे चुनरी उनरी ओढ़ी दुल्हन उल्हन हो, भाग तो ना आई है? हे, औकात में बोले, ज्यादा बोले के कोशिश ना करे, ठीक है? फालतू में। ठीक है, जाओ। कुछ और सुनो, केहू कुछ बताए बताए ना कि ऐसी दुल्हन गई कि काव गई। ठीक, ठीक, जाओ। कुछ दाल में काला लागत है, बे गाँव भर में बताई थे सबसे। आओ, ऐसे चली जाई। अरे दादा रे, इनके बप्पा तो रास्ता में सोवा है, कहूँ जान ना जाए, जागत ना हो, न कोना बोलत है, सन्ने से चली जाई हम। हमार बाबू है इधर। ई के होय? पहचानो। पहचानी? अरे बाप रे बाप, अरे बाबू, बप्पा हमरे वादे वही है। अब ये कुल खा के आई तू? हुआँ हमार शादी होत रहा, हम ना जाबे। तू घर में आओ तो बताई। अरे बाबू, बप्पा हमरे तू काहे इतना डरात हौ? कुछ ना होई बाबू, कुछ ना होई, यही खातिर तो हम आयन है। देख तो नाहीं पाइन ना। वही सोवत है, उनका नुकुना बोलत है। ठीक है, वो कुछ न जान पाए होइहैं। चलो, कुछ बच गया ना। ये बताओ, हाँ। ये अचानक तू कैसे दादा? अचानक कैसे? फोन फक्कड़ के नाहीं बताई तुमका, अगर ऐसा कौनो कदम उठावे के रहा तो हमें फोन पर बताई देती दादा। तो हम मोबाइल लिहे रही तब ना बताई दी तुमका। मोबाइलिया वोबाइलिया हमार सब घर ही है, ठीक है? और सुनो, जब हम तुमसे सदिया करे कहत रहेन, हाँ। तब घरा वाले मना करत रहेन। अच्छा। कह रहे ना करो उनसे शादी। तो हम बहुत जिद करेन कि नहीं, हम उन्हीं से करत। तो कहेन कि हम जान से उन्हें मार डारब। और जहाँ हमार, हाँ, तुमका, और जहाँ हमार सदिया करे कहत रहेन, हाँ। वहाँ हम हाँ हाँ नाहीं भरत रहेन। तब? तब तोहरे चक्कर में भरे ना हाँ हाँ, ठीक है, कि तुमका कुछ हुए ना, और हमार शादी ब्याह भवा है, लेकिन हम आधे रास्ते से भाग आयन है। तुमका हमार तनको याद ना आवा? हम तुमका यक्को पल, यक्को मिनट नाहीं भूल पाएन है, ठीक है? हम नाहीं रह पाएन, यही से भाग के आएन है। और मैं बाबू को मुँह भेजो ना, अब अपने लगे रखो ना, ठीक है? ठीक है। हाँ, हम हिये रहब अब। बप्पा हमरे कहूँ जान जाए तब? कुछ ना जान पइहैं। और जानी जइहैं तो कौन दिक्कत है, कौन बेकार हन? अरे हम जानित है हमार सोना कि तू नीक हिउ, लेकिन बप्पा हमरे तो नाहीं जानत है। ई जान पइहैं ई करम भवा है ना, तो कही था उठाए के गेड़सवा हमें काट देहैं। तू कही तो हम शादी कइके लेके आए। अरे यार, अबही अचानक कैसे हम शादी कइके लेके चला आए? एक काम करो, जब तक मामला शांत नाहीं हुई जात है, तब तक तू वहाँ ते जो डेहरी नाहीं है वहाँ ते पीछे, वही डेहरी के आड़े तू लुकान रहो, ठीक है? तो दिन भर रात भर वहीं लुकाने रहब? अरे खाना पानी हम बनाए के देब, खायो पियो। हाँ। और फिर जब बप्पा दुआरे सोवे चला जइहैं, तब राती में यहाँ वहाँ ते खटिया पे यहाँ आराम से दोनों जने सोवा जाई। ठीक है। अब मौका देख के भाग चला जाई परदेस। चलो ठीक है, कोनो दिक्कत ना है। तब तक कौनो न कौनो मेर के हम बप्पा के यहाँ मनाई थे, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पैसा कौड़ी ले ली, और ओकरे बाद में यहाँ बस एक दो दिन में कह दी, "बप्पा, हम जाई थे परदेस, कमावा जाई तो आगे के लिए भविष्य बनी आए।" हाँ, हाँ। पलझुआई के बस तुमका आराम से लेके भाग चला परदेस। चलो, ठीक है। लेकिन बाबू, यहार वहार ना निकरो अपने मर्जी ना निकरब, हम ना निकरब। सब देख सुन लियब तब्बे निकरब। हाँ, और रही बात बर बाथरूम के, तो जब संझा होई, जब मौका हम देखब, हाँ, हाँ। तुमका कहब, तब तो निकरो, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। हम जाए थे, हाँ, ठीक। अरे बाप, कहूँ हम मार डारा ना जाई, इतना बड़ा रिस्क ले लिहन है। होई जवन होई, देखा जाई। अब प्यार किहन है तो इतना तो करही परी। ए बाबूलाल भाई, अरे उ जौन हमरे घर के पीछे मिर्चा उर्चा ना बोआ है, हाँ। वही लगिया कहीं तिरपट्टा एक ठो मेहरारू आवर रही। मेहरारू? हाँ। कैस मेहरारू? अरे अपने गाँव में यहाँ रही, चुनरी उनरी ओढ़े रही। चुनरी ओढ़े रही? नई नबेली रही का हो? तब हो, अदगम से वैसे रही न भाई। तो अपने गाँव में क्या करे यहाँ आई यार? अब पता ना है, लागत हमें भाग भाग के आई। तोहार दिमाग खराब है, जब भाग के आवत अपने गाँव में है तो अबली खल्ला ना हो जात पूरे गाँव में। अरे यार, तो वैसे हमरे मिर्चवा को ऐसे पिछवा गई आई खेतवा। अरे कहूँ दूसरे गाँव जात रहे, रास्ता उस्ता भूल गए रहे हो यार, तुहूँ दुनिया परपंच करत हो। पर अपने गाँव में आई ही। अपने गाँव में आए हो तो अबली पूरे गाँव में अब हाथ नहीं आए चुरोई लागत, ठीक है? और तू झूठे अपन काम धंधा छोड़ के आए हो, ओकरे पीछे पड़ा। यार, हमें कुछ शक लागत है। तू जाओ, अपन काम करो। अगर ऐसन कौनो बात रही तो गाँव में यहाँ पता चली, तब चला जाई देखे। ठीक है, और का? हाँ। कहाँ जात रहे? जाई थे थोड़ा बाजार तक। ठीक है, जाओ, और का? ठीक। खदेरुआ। का पप्पा? बड़ा स्पीड दौड़ा हो, का बात है हो? रोज तुका 20 चक्कर गोहरावे परत रहा, आज एक बैग में यहाँ निकल आयो। अउते रहे ना। अउते रहे? अच्छा, अच्छा। तो कहूँ जात हो भैया? नाही, घरा छोड़ के कहाँ जाबे? हाँ, हाँ, वह कहन, जाबो ना कि? ना जाबे, ना जाबे। जमाना सब बहुत खराब है। वो हम पहले से जानी थे पप्पा कि जुग जमाना खराब है। हाँ, तो जानो ना। हाँ। अगर उल्टा सीधा कौनो बात सुन पाएन बाबू ना, तो गोली मार दे, गोली। पता है, पता है। जानत हो का? यादव बाबू आए रहा जे दुधवा बेचत। अच्छा। गए रहा कलिया कहूँ संझवा के बारात, ठीक है? और कलिया हुआ परौं गया रहा यार, कलिया गया रहा। हाँ, हाँ। तो कहा थे कि हमरे बारात से लौट आए ना, सुबेरे दुल्हन विदा होत रही, बस आए रस्तों में उतरी बा, वहीं से भाग गए। जान गए सार, जान गए। अब जब दुल्हन भाग गए भैया, अब बताओ, उनके सबके ऊपर का बीता होए, समाज मा नाक कट गवा। अरे तो दुनिया बहुत लंबा चौड़ा है, ठीक है? हाँ। गए होए कहूँ भाग के, अपने सबसे का लिए देखे हो का? वो बात सही, काहे ना लिए देखे हो, हमरे समाज मा नाहीं रहित है? रहत हो तो हमें का बतावत हो का? बताइत ऐसे है कि तुहूँ वैसे ना रहे हो, ठीक है? अगर उल्टा सीधा कौनो काम सुन पाए ना, गाँव में कोई दुआरे कदम ना रख्यो भैया, नहीं कोई कौनो लक्षण लगाए देहे, हमें तो बहुत बुरा मारा। देखो बप्पा, ऐसा है, गाँव में यहाँ हमें कदम रखे के जरूरत ना है, केहू घरे। रही बात हमार, हाँ। तो हमें पैसा दे दियो और भाग जाई हम परदेस। परदेस? हाँ। काहे परदेस चला जाओ? अरे जब हियाँ रहबे ना करब, ना केहू के यहाँ जा पाई। अब खेती बाड़ी के करी हो? खेती बाड़ी पैसा कमाए के दे, मजूरे से करवायो। बड़के मजूर वाला ना बनो, हम्मे तू अकिल ना बताओ, ठीक है? अकिल ना बताइत है बप्पा, देखो हमार जीव कचाई गा हियाँ रहत रहत। तोरे पसीना वसीना काहे छूटत है हो? कहाँ, गर्मिया ना होत है? हमरे तो नाई छूटत बाबू, पगड़ी उगड़ी बांधे हन। खाना खाए के है? हाँ, खाए के खाना। तो बैठो, निकाल के लाइत है, बैठो। हाँ, बैठित है, लेकिन ई बात दिमाग में बैठाए रहे हो, कहूँ जाए हो ना गाँव में यहाँ। बैठाए हैं, बैठाए हैं। तो लेके आओ खाना। हाँ, का का बना है? दाल भात, रोटी सब्जी। चारों आइटम? हाँ। ये कैसे भैया, आज मेहरबान होइ गए हो? वो थोड़े जल्दी उठेन ना तो बनाए दिहन। अच्छा, अच्छा, नहीं तो तोहरे लिए चौरे आसान लागत रहा। दियर कह दिया तो रहन, तब चौरा बनाए दे रहन कि जल्दी होइ जाए, लेकिन आज थोड़े जल्दी उठ गए ना। चलो ठीक है, कौनो बात नहीं, अच्छी बात है, लेके आओ। हाँ, हाँ, तो लिख हाथ गोड़ धोए लियो आते नला पर। अरे तू लेके आओ पानी, वहीं धोए लियो भाई। ठीक, ठीक। काका, का वल्ला हो? आए बाबू। का वल्ला रहत हो? का करी हो, तर तबीयत खराब रहत है। और का हाल है? बढ़िया है हाल चाल। कहाँ रहे हो? ए, है, आयल ना घी के तलाश मा। घी के तलाश मा? तब मिला कहूँ? अब कहाँ मिला, आप तोहरे लिए आए ना करे लगा। हमरे तो बाबू भैंसिया 2 महीना हो गए बेच दिहन, अब घी वो बचा ना है। तब? अब का बताए, अगर भैंस रहत तो घी मिल जात हो। ना हो बाबू, चला जाओ, वह टोलवा देख लियो। का जाए काका, कुल जमाना बहुत खराब है। काहे, का होइगा भैया? अरे रतिया गए ना बराती। हाँ। तो अपन हम लोग तो चला आए। अच्छा। और ओकरे बाद में सुबेरवा सब लेके आवत रहे विदा कराए। दुल्हनिया? तो दुल्हनिया भाग गए गाँव। दुल्हनिया भाग गए? अरे अब का बतावे भैया, ये जमाना इतना खराब है ना, आजकल के लड़के प्यार मोहब्बत के चक्कर में जौन परत हैं, ये से सब बर्बाद होन जात है भैया। अब हम बहरे निकरे नहीं, नहीं हमें पता चलत ई बात। हाँ। हो सकत है लड़कवा हमरे जानत हुए। हाँ, तो अब जे चलत होई, जे जानत होई। अब होटले होटल में नाई गन, नाई तो जान पाई भाई। हाँ, तो तू वल्ले रहत हो। का करी, तर तबीयत खराब रहत है, तो यही पाए ना आए, जल्दी चला फिरा करो काका। अब चलब तनी भर ठिकाए का जाए, दवाई ववाई लावा रहा लड़कवा। हाँ, और अगर घी के भाई जरूरत है तो वह टोला जाए परी, वह टोला सबके भाई सब वहीं ही। अब वह टोला तो हम ना जाब काका। तब ठीक है, एक काम करो, जब हम तनी ठीक ठाक हो जाब, चले लागब, वह टोला जाबे ना, तो घी मिली कहो तो हम तोका सनियासा दे देबे, चलायो लिया जाओ। ठीक, ठीक, पता लगा तब बतायो। अच्छा, चली जा काका, जय राम। जय राम बाबू, जय राम। हे बाबू, अरे हियाँ आओ, बताई, हियाँ आओ। नाई क्यों ना है, आओ। का हुआ? इतना तेज गर्मी लागत है, तू दिन रात हम वहीं डेहरी किनारे बैठाए रहत हो। अरे यार, तब आपन जान दई दी, ई बताओ। देखो तो पसीना मारे भीज है एकदम। तू परेशान ना हो, आज हम जाब बाजार और छोटका वाला मोटर ले आइब, ठीक है? और ओकरे बाद में जो छोटके पर वाला पंखवा होत है, ओका लाए के जो ना बांध हम दे। ऐसे लिए रहो। हाँ, ओका बांध दे पे, वैसे आपन हाथे में लिहा रहो, मुँह के लगे लगाए लिया करियो। जहाँ गर्मी लागी, जहाँ लगाए के, वो आपन ठंडाई जावा करियो, ठीक है? ठीक है, ठीक है। जात हो, तब मुँह जाई बैठी फिर। अरे यार, कुछ बतावे खातिर बुलाए ने बाप। का है? तू काहे रुआवे गावे लागत हौ? रुआवे गावे लागत है? अरे, झुनझुनापुर का यादव जी आए रहा। वही तो हमार सदिया होत रहा। हाँ बाबू, वही बतावा चाहित है। वो बताए गया है कि ढिल ढिल के पतोहिया भाग गए, विदा कराए के लावत रहे, मने तुमका बतावत रहे। अरे बाप। तो उ हल्ला तो होबे करी, अब आए ना तो हल्ला तो होबे करी, उ तो सभे जानी एक ना एक दिन। अरे बाबू, तुका सिंपल लागत है, लेकिन बहुत बड़ी बात है यार। कौनो बड़ी बात ना है, तू टेंशन ना लियो, ठीक है? जहाँ काम लागे हुआँ हम खड़ी होब। हाँ। खड़ी होबो? तब का? कौनो मेर के प्यार करा जात है, हुआँ खिलवाड़ ना हुआ था। कौनो मेर के दिमाग लगाए के बप्पा से कहे ने कि तू पैसा कौड़ी दे दियो, हम भाग जाई देश परदेश। कहत रहे कि कौनो घरे आपन कदम ना रखियो, नहीं तो सार तुमका हम बहुत मार मारब। कहत रहे कतई अगर तू यही मेर के किहो, जो मेर भवा है, तो तुमका बंदूक लाके दाग दियो। अरे कुछ ना करिए, देखो बप्पो मनाई लिया, कौनो दिक्कत नहीं हुई, ठीक है? बड़ा हरामी। तू पहले पंखा ले आओ, जब तक हमें बचा के रख पाओ, रखो, ठीक है? जाइत है दादा, पैसा तो हुए चाहिए ओकरे लिए। तो मांग लो बप्पा से। मांगा, इतना हरामी है सार कि चाय पिए के पैसा नाहीं दियत है। उतना काम धंधा करत हो तब्बो। फोन करके तू पहले न बताए होती कि ऐसे कदम हमें उठावे के है, तो हम ओकर व्यवस्था न किहा रही। तो कौन मेर जल्दी जल्दी हम करें, तो कौन मेर तुमका बताई दी? अब घर द्वार जानत रहनी, चली आए हम। अरे भगवान हो, तो तू रो गाओ ना, कुछ ना हुए, तू ठीक से रहो। अब हिम्मतिये ना है तोहरे, ये मेर प्यार करे रहे हो? है। है ना? हिम्मत है। है हिम्मत। हिम्मत कैसे ना है भाई? हाँ, तब हमार बाबू शेर है, शेर, ठीक है? शेर तो है ही है ना। हाँ, ठीक है। टेंशन ना लियो। ठीक, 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 ठीक। टेंशन ना लियो। हाँ, ठीक है। तुमका हम एकदम रानी बनाए के रखा, कौनो चीज की तकलीफ ना होई देबो। हाँ, यही से तो हम आए ना है। जवन कुछ होई, जौन हम झेल लियो। ठीक है, ठीक। ठीक है? ठीक। तोहरे तक पहुँचे से पहले, पहले हमसे गुजरे, जेका गुजरे के हमसे गुजरे। वह कहित है। एक काम करो बाबू। हाँ। जाओ तो डेहरी काढ़े लुकाओ। चलो ठीक है, पंखा लेकिन लेके आयो, आज बहुत गर्मी लागत है। हम जाई थे, पैसा मांगी थे, पैसा ना देहे तो कौनो मेर बंदोबस्त करके हम लाई, तू परेशान ना हो। ठीक है, ठीक। जाओ, और सुनो, खाना पानी ढंग से खाई लिया किहो। ठीक है, ठीक है। संझा के एक रोटी तू छोड़े रही हो। ना खाए मन कहिस रहा ही से। तू हमरे साथे हमेशा खावा करो खाना। चलो ठीक है, आज हम तोहरे साथे खाब। हाँ, ठीक है। बप्पा जिद्दाई लागत है कि तू हमरे साथे बैठ के खाओ, एक पाए आज नाहीं बैठ पाए, आज हम तोहरे साथे खाब। तू निकाल के जाओ, अलग खाई लो, हैं? ठीक है, ठीक। जाओ। जाओ दादा, सही से लुका ना बप्पा, हमरे एकदम गिद्ध है, जानत हो। सड़िया देखात है बाप, मुनो, अरे मुनो ढंग से यार, तू तो हमार जान आफत में डाले हो बाप। खदेरू भाई, का हाल है? ठीक है भैया, और बढ़िया है? बढ़िया है, हम कहें चली मिल भेंटाए आई। हाँ, अच्छी किहो, अच्छा बात किहो, अच्छा बात किहो। ये बताओ। हाँ। तोहार वाली आई ही? ई का? तोहार वाली घरा तोहरे आई ही? ना, हमरे घरा का करे आई यार, ई सब का कहत बाबू? अरे अब्बे दिलीपवा देखिस ही कहूँ, ठीक है, बतावत रहा कि अब ठो नवे मेहरारू ही अभी चुनरी उनरी ओढ़े, और गाँव में अपने भाग के आए ही। नाहीं, नाहीं, हमार वाली ना हुए हो। झूठ ना बोले भाई। अरे दोस्ती में गद्दारी, ऐसा कौनो बात हो तो तुमका हम पहले बताई बाबू। अरे यार, हम जानी थे, देखो, ई सब बात बतावे वाली ना रहा थी, पहले बताइबो ना भाई। नाहीं, नाहीं, बताई, बताई, परेशान ना हो बाबू। हाँ। हाँ, ऐसा कौनो बात हो तो तुरंत हम बताई, फोन करके बुलाए ली। अब तू ना सपोर्ट करबो तब केउ दूसरा सपोर्ट करी? हाँ, हाँ, बात तो सही है तोहार। हम कहें चली मिली आई यार, जात रहन दिल्ली। हाँ। अब जाई थे भाई, देखो। हाँ, तब जय राम, जय राम भैया। काहे इतना जल्दी आया ना भाई? अरे जाओ, कुल काम धंधा देखे के है। तनी साइड आओ तो कुदार उठाई लिया। कुदार नाहीं है यार। भाई तो तू का, हम जब जानी थे जगह कहाँ रखा रहा था, तू काहे परेशान हो, कुदार ना है यार? तो तू दिल्ली जात हो तो कुदार का करबो? काम है तनी मैं घरा दे दिया भाई, अपने फिर लाके पहुंचा। नाही तो बात अरे हटबो यार। नाही यार, कुदार उदार ना मिल पाई भैया। अरे यार, तू घरन तो हमें जाए देबो। अब हिया है या ना है, तब का मशीनी रखा है हुआँ, जौन घरा बना है। हम वैसे जाई थे तोहरे खटिया पे लेटे। ना, खटिया पे ना लेटो, अपने घरे जाओ लेटो भैया, दोपहरिया दूसरे घरे ना लेटे के चाही। अजीब आदमी हो यार। जाओ, जाओ जल्दी। अबहीं तक तो नाई रोक रहे। अरे नाई रोकत रहे तो गर्मी होएला, हम तो लेटे बैठे है। अच्छा, अबहीं तक तुहूँ लेटत रहे, हमहूँ लेट जात रहे, तो कौन दिक्कत रहा भाई? ना तो हमरे में नेट खत्म है ना, पिक्चर देख ना पइबो साथे, तो कौन फायदा है, जाओ अपने घरे लेटो। हमरे में है नेट ना, चलो। ते जा भैया, हाथ मिलाओ, जा, बाद में फोने पे बात होई, आओ। काका कहाँ हो? गोहराई दी, गोहराई दी। कहाँ? तो चिल्लवाओ पे देखो, आधे वहीं सोवत है। अरे हम चिल्लवाइत ना है, जैसे उन्हों गोड़ वोड़ छुई लेते यार। हाँ तो वहाँ दे सोवत है बरंदो में, जाओ गोड़ छुई लियो, जाओ। तू घर में ना जाए दीपो। गोहराई दी कि चिल्लवावत है? अरे छोड़ो यार, ना कहूँ दो चार। बप्पा! अरे चुप रहा बो यार, जाई थे कहते हाथ मिलाओ, हम जाई, ठीक है ना, दो चार लाठी कहूँ आहार दे हैं। हाँ तो पता है तुमका क्यों है, आपन लड़का दूसरा लड़का ना देखा था, तुरंत झपड़ी आवे लागत है, निकल जाओ भैया, अपन काम करो। सही लुकाई जाओ, गुस्सा ना लगवाओ, मूड ना खराब करो हमार। दादा आवत ना है, पता नहीं कहाँ इतना तेज बाथरूम लागे कि का बताई। का बा? बाथरूम हमरे लागे कि नहीं? बाथरूम लागे? तब का, बहुत तेज लागे, बहरवा मनई उनई तो नहीं? बहिरवा छोड़ो, बप्पा बही जागत है। अरे बाप रे, तब का हुई, हमार पेटवा डबल पिरात है। अब घर में कहूँ बाथरूमो नाहीं बना है, नहीं वही में यहाँ चली जाती हूँ। तब का करी बताओ? अच्छा तू परेशान ना हो, हम कौनो दिमाग लगाइत है। कौनो दिमाग ना लगाओ, जल्दी लगाओ, नहीं हमार पेट फाट वाट जाई तो हम नाहीं जानित। हाँ। ना अड़े बैठी हो, दिखात तो ना है ना बाबू, उधरिए ना दिखात है। नहीं दिखात है? हाँ, वही लंगिया से तनको ना दिखात है। तब ना दिखाई, इतना आड़े बैठी, थोड़ी गर्मी लाग रहा तो थोड़ी बहरवा बैठी गए हैं, समझे हो? यही पाए तो कहत रहे कि डेहरिया के पिछवा बैठबो बढ़िया रही। तो गर्मी हुआँ बहुत लागत रहा बाबू। हाँ, चलो ठीक है, ठीक, हम जाइत है, कौनो दिमाग लगाइत है। हाँ, ठीक है, ठीक है, बप्पा कहूँ भेज दियो। बाबू। हाँ। अरे यार, तुम वहाँ ढाक लियो तो बताई। लियो दादा, बिलगावे न करे हमरे नीचे। इतना हलुक साड़ी है, नीचे बिलगाते ना है, तहार दिमाग खराब है। हाँ, ठीक है। अब देखियो, देख लिए तब। अब यहाँ ज्यादा देर बतुआओ ना, देखो आरी बगली मनई। दुपहरिया टेम है, उतना आदमी ना आवत जात है, लेकिन बच बचाए के काम करे के, एक काम करी थे, हाँ? हाँ। हम पहले देखी थे कि बप्पा कहाँ है। ठीक है, ठीक है, देखो। तू अंदर जाओ। ठीक है। सुआवा है। आवो। क्यों नहीं है? चले। बप्पा सुआवा है गहरी नींद में। हाँ, हाँ, सही कहा तू। ऐसे जाओ, हाँ। बस एक गेटवा से सट से अंदर हो जाओ। ठीक है, ठीक। जाओ। का का करे के पड़त है? क्या भाई? बहुत हिसाब किताब से काम करे के पड़त है सालो। लेकिन अब हम काहे लुकाइत है? अब तो हम सीना तान के जाए सकित है। अरे बाप, दुअरिया का खड़ी ताकत ही, जा अंदर आओ अपने। अरे अपने अड्डा पे जाओ दादा, डेहरी पीछे जाओ, दिमाग खराब किहा हो तू, यस ना मनबो। अरे तोहार दिमाग खराब है, डब्बवा का लिए, चल अंदर। शायद 2-3 दिन से हमरे यहाँ खाना बड़ा नंबर एक बनत है भाई। लड़का हमार सिखिस कहाँ यार, बहुत मजा आइ जात है खाने। ए खदेरुआ। जी पिताश्री। देखो बेटा, डिंग डांग ना हाँक्यो। अच्छा बताओ, का काम? का काम है? रुक जाओ। कही तो तमाकू कम खाओ, लेकिन तू मानत नाई हो। तू का वैसे का मतलब है हो? नाई तो जैसे एक बात बताओ मैं। हाँ। यह साइड चारों आइटम बनावत हो। तुहसे रोटी कब्बो सोझ नाई बनत रहा बच्चा। कौनो इलाहाबाद टांग, कौनो कहूँ। ऐसा ही बड़ा गोल रोटी बनावत हो, दाल वाल बहुत बढ़िया छौंकत हो, का बात है, कहाँ सीखे हो? तुमका कैसे पता है दी, हर पतोहिया बनावत है। का बिजुआ वहाँ पर गए मुड़वा में, जौन पूछी तब का बताओ भैया। वो जैसे कहा के मतलब बप्पा ई है ना, हाँ। अभी तक हम दिमाग ना लगाए रहा। अच्छा। लेकिन अब दिमाग लगाए के यूट्यूब से देख देख के बनाई थे, बहुत मस्त बतावत है बनावे वाले खाना अम्मन। मोबाइल में? हाँ, मोबाइल में देख के बनाई ली थे। अच्छा। हाँ। वह तो यार, आज 4-6 दिन से बड़ा मजा आवत है। पसंद है खनवा? अरे नंबर एक खाना यार, कचाई के ना वह चाउर दाल, चाउर दाल, चाउर दाल खात खात एकदम परेशान होइ गए ना। हाँ। ऐसे तहार पतोहिया अगर बनाए खवाए तो कैसे नीक लागी बप्पा? पतोहिया गए, पतोहिया गए, पतोहिया गए, पहले निकरा जात, पहले निकरा जात। अरे मने बात बताई थे, बात बताई थे। बात ना बताओ यार, छोटा मुँह में उड़ दे बताई दी थे, अगर उटपटांग बात करबो हमसे तो, समझो? चलो, सब बवाल खतम करो, एक काम करो। का? कहा रहन परदेसवा जाए के हम्मे। हाँ। तो पैसवा दे दो, नाई जाता तो 2000 दे दो भाड़ा किरावा, और चला जाई। जब हम कही तो तू का परदेस ना जाए, और तू रटे हो तो एक काम करो भैया, पैसा का व्यवस्था कहूँ अपना कर लियो, हमरे पैसा है ना, हम दे ना पाए, चला जाओ अपना पैसा व्यवस्था कइ के। अरे तो हम चोरी करे जाई यार? अब हम ओका सब ना जाए थे, हमरे पास ये शायद पैसा ना है, ठीक है? पैसा ना है? ना है पैसा भाई। ना देबो। कहाँ दे दी यार, जब पैसा रहा जौन दया ने खादी के पैसा, वहाँ अब खाद मिल जाए लायक, खाद बोवे के वहाँ। चलो ठीक है, ढील ढील से कही थे और का। हाँ जाओ। ससुरा, वो 2 मिनट तई बार हंस के का बोल देने, मूड़े चढ़ गया, पैसा दियो, परदेस जात। जाते हो ना परदेस, हमरे पैसा रखा है यहाँ हो। बाप रे, कितना गर्मी लागत है। ये बाबू। का हुए? बप्पा पैसवे नहीं दिए कहत हैं। पैसा दिए नहीं कहत हैं? तब और का? का कहत हैं? कहते हम पैसा वैसा ना दे पाइब, तू यहीं रहा, कोनो जरूरी ना है परदेस जाए। हाँ, कहते हमरे पैसवे नाहीं है। पैसवे नाहीं है? हाँ। तो कहा रे, हमार पप्पा बहुत पैसा रखे रहत हैं। कहत तो रहेन बाबू, लेकिन का बताई, अब देख नाहीं कहत हैं, तब का करी? अब देखो, तोहरे बाप हुआ, लेकिन तुही नाहीं पैसा दियत हैं। मोहात बहुत है लेकिन हम्मै। कौन मेर मोहात है, जब पैसा दियते नाहीं है तो? तो वो ये कहत हैं कि तू परदेस ना जाओ, यहीं करो, यहीं खाओ, यहीं रहो। तो कह दो, चला जा बप्पा, और 6 महीना में फिर चला आए। कहेन ना बाबू, लेकिन नाहीं मानत है। बताओ, पैसा कौन मेर व्यवस्था हुई है, कौन मेर हमरे चला जाई? हाँ? का बताए, कुछ दिमाग तो लगवावे के पड़ी। हाँ, तो दिमाग लगाओ। हे। का? हम जौरवा कुल लेके आ हन। कहाँ, अपने हुआँ घर वाला? तब का? तब लाओ निकारो देखी। यार देखो, हम सब आपन रखे हन, ओका तो भुलाई गए रहे, नहीं तो तुका इतना परेशानिये नहीं होत। अरे यार बाप रे। देखो। कम से कम 70-80 हजार के होई ना? तब देखन ना हो कुल, या इतना बड़ा मंगलसूत्र है। देखो तो। बाबू। या कनवे में की हुई 10 हजार के। बस, बस, रख लियो, रख लियो एका। ठीक है। एका बेच के और ओकरे बाद में यहाँ आराम से निकर चला जाई। हाँ, फिर पैसा हुआ करी बाद में, या रखे है, ठीक है? रख दियो। नहीं तो हले ले जाओ तो बेच लो, पैसा हो ही जाए। आज हम बेच लाई? तब का करबो? तू सही कहा थी। हाँ। एका हम जाई बेच लाई। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। और ज्यादा गरम वरम लागी तो इसे झाँक के ओकरे बाद में यहाँ थोड़े हवा खाई लेके हो। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ? जाओ। हाँ, ठीक है। ज्यादा कष्टी ना सहो, लेकिन बच बचाए के बप्पा देख ना पावे। ठीक है, ठीक है, जाओ। जाई थे। हाँ, जाओ, ठीक है। कहाँ जात हो बाबा? घरे जाई थे, खेत देखे गए ना भैया। अच्छा। कहाँ जात हो? अरे जा रहे मैदान करे। अच्छा, अच्छा, देखो हमरे खेते में ना बैठो भैया, ठीक है? खाद वाद बोवे क है। अच्छा, यही है गन्ना? हाँ, यही में ही है। काम करो, वह पेड़ के वह लग जाओ भैया, यह खेते में बैठो ना। अरे वो कुल बात हटाओ, आप एक बात नहीं जान पाए हो? का? अरे जौन मेहरुआ भाग गई। हाँ। अरे वो गई रही हमरे खेतवा का ही। हाँ। हम देखे ना का। देखे हो है? तब? तार दिमाग उमाग खराब है हो? अरे हमरे समनवा काहीं गई ही। तब कहाँ गए? अरे बाबा अपने गउँवा में आई ही। अपने गउँवा में केकरे यहाँ आई हो? अब पता नाहीं, जान नाहीं मिलत है। अब कुल से बताई थे, कुल हमें पागल मानत है, बतिये नाहीं मानत है। हाँ, तो तू पागल है ससुरो, अपने गाँव बेइज्जती करबो, आय? अरे गाँव में बेइज्जती कौन करे वाली बात है, जो अपने गाँव में आई तो बतावे के पड़ी ना। या ससुरो, या देखो, या देखो, तू का, मैं कुल मिला कुछ नहीं कहीं, हम मारिन डार, हम बताए देत है, हलन सुनो हमार बात। हाँ। गाँव में यहाँ अपने गाँव के कितना बड़ा बेइज्जती हुई, अपने गाँव में है जो कोई यहाँ वो आए हुए पता चल गए तो कारी ऐसे भरत हो कि हाँ हम देखे ना, हम देखे ना है। कहू थाना पुलिस कई दिन कुल मिला ना तो सबसे पहले तू ही लद के जाबो। हम ही? ज्यादा ज्ञान बतावत हो जोन, ठीक है? तो अब ना बताई। हाँ, कोई से ना बतायो, अब केकरे हियाँ आई, यका हम पता लगा लेबे। हाँ, ठीक है? और ठीक, ठीक, ठीक। चुपाई मार के अब निकल जाओ तू यहाँ से, आँखी के सामने से हमरे चला जाओ ना। गाँव का अगर बेइज्जती बहुत है, इतना मार मार देब ना, दिमाग शुद्ध हो जाए। कही तो हमरे खेते में ना जाए, दूर से जाओ। ठीक, ठीक। ससुर नहीं कहे। केउ नाई बाटे, लाओ तनी भर आराम कइली, लेट के बैठे बैठे जू कचाइगा। अरे बाबू। का भवा? इतना निधर के सोवत हो, डर नाहीं लागा? बे, देखेन बप्पा तोहरे कहूँ गा हैं, तो हम कहन लाओ तनिक भर लेट के आराम कइली, बहुत थक गए रहे बैठे बैठे। कहूँ गए ना आए हैं। हाँ। गए साग सब्जी लावे, हमें रस्तों मिले हैं, चबिया दीन तब्बे तो हम आए ना है। अच्छा। हाँ, नहीं पल्लवा बंद रहा। का भई बिकान? धले रुपया। अहे। 70,000 है। 70,000 है? कही तो कैसे चला जाई? कैसे चला जी? हाँ। ओके बंदोबस्त हम पहले न कई दिहन। कैसे? एक मिला हमार प्रिय मित्र हुए बाबूलाल। हाँ। ओकरे लगे हम फोन लगाए दिहन है। हाँ। परदेस रहा। हाँ, हाँ। हम्मे खरती भागा आवत है, ओका बुलाए लिहन है। और हाँ। वही के साथे आराम से चला जाई और जहाँ वो रहत है वही रूम में रहा जाई। फिर अपना रूम अलग ले लिया जी, फिर रहा जाई दोनों जने, कोनो दिक्कत ना है। हाँ, ठीक है, ठीक है। तब फोन लगायो? फोन लगाए दिहन है, वो एक दो दिन में आई जाई, तब तक रहो ऐसे। ठीक है, कोनो दिक्कत नहीं रहा। हाँ। ठीक। बाबू रे। का? मौका मिला है आज, तो खाना वाना खवाई दो अपने हाथे से। खाना खवाई दे अपने हाथे? तब और का। चलो ठीक है, हम जाई लाई कि तू लेबो? तू ही जाओ निकार के लाओ, जब केउ ना है तब का आओ। ठीक है, और का, पैसा रखे रहो, बताई दी। लेकिन देख सुन के जायो। वह तो हमें डर लागत है, तो तू ही चला जाओ ले आओ। अरे तू जाओ यार, जाओ ले आओ, हाँ? बहुत टाइम लाग गा। हेलो। पनिया नीचवा धई दियो। ये से ना ठिकाई। ला, हम खवाई दी तुहैं। रुको, पहले हम तोहका खवाई दी, तब तू हमें खवाओ ना। मौका मिला है बाबू आज। तनिक भर हम खाबे। तनी भर खाबो? हेलो। बस। अब खवाओ। वाह लियो, खवावे के परी। वाह लियो। त मने इतना दिन होइ गया आए, तू कहियो खवाए हमें खाना? लियो, लियो। अपने हाथे से खाई लो अब आए, जल्दी जल्दी खाई लो, नहीं तो बप्पा तोहरे आई जइहैं, तब का हुई? हाँ, सही कहा थे। हाँ, तब का? हेलो। तू निकाल के जाओ, अलग खाई लो, हाँ? ठीक है, ठीक। जाओ। बहुत बढ़िया खाना बनाए। अरे, कहाँ रहि गयो भाई? गाँव के बहरवा हम खड़ा हन यार। अरे, आई था यार। वह दिन जब पूछेन तब हमसे कुछ नाहीं बतायो, ठीक है? अब आज हियाँ जब पहुँचेन त तू पंचायत आपन पूरा बतायो है यार। आखिर हम बलवाएन का करे है बाबू, जब फंसेन तब्बे तो बलवाएन। बा, परदेस से बुलाए लियो यहाँ झूठे, और तू आओ फट दे यार, ना कहूँ बप्पा तोहरे जान गए ना तो तू का तो मरबे करिहैं, हमार पकड़ टंगरी फाड़ डरी। के के गड़िया लिहा? अरे यार, तू गड़िया में ना बाझा, तू आओ फट दे। हाँ, तो मामला सब सेट किया हो, तोहरे रूम में रहा भैया हुआँ कुछ दिन तक। अरे हाँ, अइबो यार, तू फट दे पहुँचो भाई। चलो ठीक है। हम खड़ा नहीं चौकरटवा। हाँ, हाँ, पहले भाभी तोहरे जात ही। अरे ठीक है, चाहे जेका भेजो भाई। रखो फोनवा यार। का बताई, कहाँ रह गयो माँ? अरे वनहू आवत है, औते हैं, हम कहीं चलो तू। बा, अब खड़ियाए हैं यहाँ। का यार, मेहरुआ निहाय तू कर, तो बैठो फट दे भाई। अरे यार, केउ देख ना पावे। के देख पाई यार? बैठो हो, चलो जल्दी यार। तुम मार डारा जाबो अपना, बहुत मरवाए डरबो। अरे यार बाबूलाल, चली? चलबो। डबरवा वाला चलो, केउ देख ना पावे गाँव का आदमी। हाँ भैया।